हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बनावत ही मखाना के फलाहारी वाली सब्जी, जो बहुत ही आसान है बनाउब और बहुत ही टेस्टी लागत है। इस समय सावन चलता है, सावन में एह तरह सब्जी आप बनाओ, बहुत ही टेस्टी लागत है। पूड़ी के साथ, साबूदाना खिचड़ी के साथ एका सर्व करें और एंजॉय करें। सब्जी बनावे के लिए हम 1 कप दही ले ही, धनिया के पत्ता ले ही, चार ठी हरी मिर्च ले ही और सात आठ ठी काजू ले ही। सारी चीज़ का मिक्सिंग जार में डाल के पीसे का है। पीसे के बाद एमा एक चीज़ और ऐड करे का है, उससे बहुत ही अच्छा टेस्ट आवत है। आप चाहे तो पहले भी ऐड कर सकती हैं। पहले हम एका पीस लेते ही, फिर हम एमा ऐड करब सीक्रेट चीज़। सीक्रेट चीज़ ई है कि हम एमा नारियल के बुरादा, डेसिकेटेड नारियल ऐड कइ दिहे ही। मखाना का हम कढ़ाई में डाल के बिना घी डाले ऐसे नहीं भून ले ही। अब हम कढ़ाई में तेल डाल दे ही, तेल गरम होइ जाए तो एमा जीरा, कड़ी का पत्ता और लाल मिर्च ऐड करब तड़का में। सब चीज़ का थोड़ा सा पक जाए दे, फिर हम जौन मसाला वाला पेस्ट बनाए ही ओका एमा ऐड कइ देबे और एका अच्छी तरह भूनब। हमका ई पेस्ट का तब तक भुने का है जब तक कि एमा से तेल ऊपर पकत पकत फ्लोट न करे लागे, एमा बाहर दिखे न लागे। हम आपका एका भून के दिखावत ही। आप देख सकत ही हमार मसाला एकदम बढ़िया पकत है, बढ़िया सा। एमा हम स्वाद अनुसार नमक ऐड कइ देब और एका 2-3 मिनट तक ऐसे ढक देबे, जिया ई बढ़िया सा मसाला हमार पक जाए। पके के बाद आप एका देखिए तो ई ऐसे फ्लोट दिखत है कि तेल ऊपर दिखात है। अब एमा हम पानी डाल देते हैं, जौन मिक्सिंग जार में हम मसाला पीसे रहे, उही में हम एका पानी डाल के एमा डाल दे ही और एका उबल जाए देबे। उबले के लिए फिर से ढक देबे 1 मिनट के लिए, और जब तक बॉयल आवत है तब तक एका उबाल ले। हमार सब्जी बढ़िया से पक गया है। हम देखा बढ़िया से बॉयल आवत है। अब एमा हम मखाना डाल देबे, जो हम पहले ही भून के रखे रहे। मखाना डाले के बाद 1 मिनट तक अच्छी तरह एका पकावे का है, जैसे मखाना ई जो हमार ग्रेवी है ओका एब्जॉर्ब कर ले और एक अच्छा सा एक टेक्सचर हो जाए। हमार सब्जी बन गया है। अब एका हम चलते ही सर्व करें। सर्व करने के लिए एक हम प्लेट ले ही और एमा ई सब्जी डाल देबे। यकीन माने, ई बहुत ही टेस्टी सब्जी बनत है। अगर हमार वीडियो आपका अच्छा लगे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीहे और बेल आइकन का दबाए दीहे। अवधी भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही। वीडियो पे नए हो तो लाइक और सब्सक्राइब जरूर कर दीहे। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलत ही आप सबका नए वीडियो में। तब तक के लिए राम राम, जय हिंद।